कोहो ललका, दखिनहा बलाए तो लिही अपने सबका, तौ क्या कहाँ लुकाए गई भला? अरे जीजी, कुछ जलपान वलपान के व्यवस्था करे गए होइहैं। अच्छा, मने चाय नाश्ता के व्यवस्था होत ब्याय? हाँ जीजी, हाँ, दखिनहा गए हैं चाय वाय बनावे। हमरी जान पकौड़ी छानती हैं और चाह बनावती हैं। हाँ बहिनी, तब तो भले बाय। आई गजब परे बहिनी, पहिले बताए होतू तब्बो। ऊ काहे जीजी? अरे बहिनी, अबहीं इहे खाना खाए के आवत है। अगर हम जानती होइत कि दखिनही पकौड़ी छानती बा और चाह बनावती बा, तो हम खानवा ही ना खाए होइत। कम से कम खाली तो रहत पेटवा। अब केतनी पकौड़ी खाब? अरे जीजी, तहुला का पची जाए। नाही, नाही, पची तो जाबे करे। हमरे पेट में ज्यादा देर ले अन्न नाय टिकत, बहुत जल्दी पची जात है। हाँ? वैसे बहिनी, केतनी देर में बनी जाए चाय पकौड़िया? अब का जानी जीजी, अबहीं थोड़ी देर होत बा दखिनहा गई छाने। अब जेतनी देर में बने लावे। दखिनहा, ए दखिनहा। अरे जीजी, आई गयो। का बा जीजी? अरे बहिनी, तनी जल्दी बनौतू चाय पकौड़िया। बस जीजी बस, छान के लौतिन है तुरंत। 2 मिनट वेट करा बस। अच्छा ठीक बा बहिनी, जा फिर लइके आवा, हम तो वेट करतिन है। 2 मिनट का बहिनी, 2 घंटा वेट कैली हम चाय पकौड़ी की ताई। हाँ? ए जीजी, शिवरात्रि आवत बा, एकाध ठो भोलेनाथ बाबा भजनिये सुनौतू तबले। अरे हाँ ललका बहिनी, शिवरात्रिया नकचानी बा, अब की जल डारे कोहड़ौना बाबा चला जाए। हाँ बड़की जीजी, भिनौखै चलियो, ना पिछली दइया खान घाम होई जाए तो वही में लीद पोटा निकल आए सबके। पिछली दइया तो उ जोर घाम होई गए रहा कि मुँह वहाँ लाल लारी पई गए रहा सबके। नाही बहिनी, एकदम भिनौखै चला जाए, नहाए धोए के पहिले पूजा पाठ कर आवा जाए, तब वही लागे खाना पीना बने। वैसे जीजी अपने सब तो भूखे रहबे, अपन उहे लड़िकन बच्चन ताई जौन बनावे के रहे तौन बनावे के रहे। हाँ, और का, उहे खिचड़ी फिचड़ी बनाई दे, और का, उहे दुनिया भर के टिटिम्मा पाले दाली भाते के। अरे जीजी, लड़िकवन खिचड़िया खाई लइहैं, लेकिन लड़िकवन के बाप जवन है, सगरम नखड़वा तवन ही सबके आवत है, खइहैं तबई तो खिचड़ी फिचड़ी। नाही बहिनी, हमरे झिनकू के बापा त हैं, वनका खिचड़ी बहुत पसंद बा। खिचड़ी दई दिया बहिनी, अगर उर्दे खिचड़ी बनाई दिया, तब हमा घी डाल दिया, बड़े प्रेम से खाई लिया थे बहिनी। घी दई दिया, चाहे दही दई दिया, बहुत प्रेम से खइहैं। और नाही तो बहिनी तहरी बनाई दिया, तहरियो बहुत खात है बहिनी हमरे झिनकुआ के बापा। जानती है ललका बहिनी, जहिया हमार खाना नाय बनावे के मन कहत, तहिया काव करी थी, दाल, चाउर, गोभी, आलू, टमाटर, धनिया, मिर्चा, कुल आपन एक्का में कई के सटल्ला बनाई दी थी तहरी। और मस्त दही साथे दई दी थी, कह दी, "चला खा सब जने।" हे, रोज रोज दाल, भात, सब्जी, रोटी, निपुअर, हे, हम कही जा, कहियो कहियो खिचड़ियो खाए चाही। हाँ जीजी, सही कहती है। वैसे भी जीजी, बीफे के दिन खिचड़ी जरूर बनावे के चाही, वो हरदी डाल के। हाँ, और का, बीफे के दिन खिचड़ी बनाओ, बहुत शुभ होत है बहिनी। जे जानत है, वो जरूर बनाए के खात है बीफे के दिन खिचड़ी। और जानत यह बहिनी, हफ्ता में एक दिन खिचड़ी बनाए के खाए से बहुत लाभ होत है। भगवान जवन खुश होत है, तवन खुश ही होत है बहिनी, और पेटवो को बहुत आराम मिलत है। और का जीजी, पेटे महका, गैस, कब्ज, ई सब जवन शिकायत रहत है ना, सब दूर होइ जात है। वैसे ललका बहिनी, हफ्ता भर में एक उपवास जरूर रखे के चाही। उपवास रखे से बहिनी, अपन पेटे के जवन पाचन क्रिया बा, वो बहुत मजबूत होइ जात है। और जब बहिनी पाचन क्रिया सही रहे ना, त गैस्ट्रिक, फैस्ट्रिक, कब्ज, ई सब बीमारी होबे ना करे कहियो। हाँ बड़की जीजी सही कहती है। वैसे बहिनी पहिले हमहू सोमवार भूखी रहत रहन, हर सोमवार भूखी रही 12 मास, लेकिन बहिनी अब ना हिम्मत कहती। अब तो बहिनी कहियो भूखी रह जाई थी ना, तो वही खबर में हमार जियरा लाग रहत है, राम थे कहत है ललका बहिनी। वस चाहे कहियो बहिनी सब्जिया दलिया नवो नीक लागे, लेकिन जौने दिन भूखी रही थी बहिनी, यस लागत है कि आज सब्जिया बहुत बढ़िया बनी बा, आज दलिया खूब नीक बनी बा। राम द बहिनी खबवा देख देख लालची लागत है। अब वैसे ललका बहिनी, सबेरे 8 बजे के पहिले पहिले हमें एक लोटा चाह और दुई पैकेट पाव रोटी ना मिली जाए, तो हमार जीव निखरे लागत है, यह जान लिया। त का भूखी पियासी रहब? अरे बड़की जीजी, त कैसे तू करवा चौथिया भूखी रहत हो? अरे ललका बहिनी, करवा चौथ के त नाम न लिया। तू से कहत हई ललका बहिनी, करवा चौथ के एक दिन पहिले जान लिया, इतनी जम के खवाई करी थी कि जवने दूसरे दिन भूख न लागे एकदम। पहिले सबेरहिन 6 बजे चाय पाव रोटी खाब, ओकरे बाद 8 बजे सब्जी और पराठा खाब, और 11 बजे हलुआ, रोटी, दही, ई सब खाब। ओकरे बाद बहिनी, 1 बजे दाल, भात, सब्जी, रोटी, चोखा, चटनी, एका कुल खाई थी। ओकरे बाद 3 बजे फिर एक दाई मारी ली थी बहिनी एक थरिया। और ओकरे बाद राती मा 9 बजे एक दाई खाई थी सब्जी, रोटी, दाल, भात, कुल आइटम। 9 बजे खाए वाए बहिनी सोई जाई थी एक नींद, तब के फिर 11 बजे उठी जाई थी। 12 बजे पहिले पहिले बहिनी दुइ तीन थरिया खाए ली थी जम के, तब जान लिया करवा चौथी हम भूखी पाई थी। अरे वाह जिज्जी, बढ़िया जुगाड़ लगाई लिया तू तब तक। अरे बहिनी, यह जान लिया कि करवा चौथ में इतना फायदा रहत है, वही मारा हम भूखी रही थी, नाहीं हम थोड़ा भूखी रह पाई। बढ़िया नई नई साड़ी मिले, चूड़ी मिले, काने महके, गटई महके, यह जान लिया जवने जवन फरमाइश करा, तवन तवन मनसेधुए लाई लाई दिया थे, यही के मारा हम भूखी रही थी करवा चौथिया। जा बड़की जिज्जी। अच्छा बड़की जिज्जी, पकौड़िया खा, नाहीं सेराई जाए। हाँ, हाँ बहिनी, वही तो जीव खुश होइगा तोहार पकौड़ी देखी के। बड़ी मस्त पकौड़ी छाने है। ये जिज्जी, चटनिया बनैला है तोहरे पन पसंद के, खट्टी, मीठी, तीखी सब। अच्छा हे बड़की जिज्जी, एक ठी गौनैया सुनाई दिया भोलेनाथ बाबा वाली, शिवरात्रि आवत बिया। हाँ, दखिनाही पकौड़ी देख के एकदम मन खुश कई देहे। अब हम गौनई तहिका जरूर सुनाउब। रोज रोज गौरा शंकर का दिए ताना, रोज रोज गौरा शंकर का दिए ताना, नैहरे चली जाबे हे भोले बाबा, नैहरे चली जाबे हे भोले बाबा। रोज रोज गौरा शंकर का दिए ताना, रोज रोज गौरा शंकर का दिए ताना, नैहरे चली जाबे हे भोले बाबा, नैहरे चली जाबे हे भोले बाबा। ना भोले बाबा कई महला दो महला, अरे ना भोले बाबा के महला अटरिया, महला अटरिया हो महला अटरिया, महला अटरिया हो महला अटरिया। अरे ना भोले बाबा के महला अटरिया, अरे पर्वत पहाड़ा से मोर मन भागा, हाँ, हाँ, पर्वत पहाड़ा से मोर मन भागा, नैहरे चली जाबे हे भोले बाबा, नैहरे चली जाबे।